हो देखा कैसे बैठा है मजा से। 12 बजे लागी, भैंसी वैसी ना खोलबा का आज? खूँटा म भैंसी बन्हे बन्हे कब से एकदम नाच ढारत या, एकदम ररिया ढारत या, हाँ, और तू यहाँ आके आराम से बैठा है यो। आज से हम भैंस वैस ना चराइब। हाँ, आज से हमार काम बदल गया है, जात ही कमाए। तू हमें चमकावा ना कर, बता देत है, एक तो काम काम थक जाती है, तो ऊपर से चमकावत हमार खून जर जात है। कमाए जइहें बड़ा, आज तक एको रुपया कमाए है? बड़ा दम है, इतना रुपया पैसा कमाते हैं ना, तो काहे हमें इतना घिसे के पड़त है? हो देखा ला, एका विश्वासे नाहीं बा कि हम जात ही कमाए। हम आज जाब कमाए और नहाए धोए ले और पूरी सब्जी बना के रख देते हम खाए खाते। और पानी वानी पिए खाते गोझिया ओझिया दे दे, गुलगुला उलगुला। अब अचार दे दे आमे का, भरा मरचा दे दे, सिरका दे दे, ठीक बाटे, और पूरी बनाई दे, नहीं तो पराठा बनाई दे। और हमार बड़का बैगवा निकाल दे, हम ओमे आपन कपड़ा लत्ता धइ ली। का हो, तू पगला उगला गया है का? जा जल्दी भैंस खोला और हमसे परपंच ना गढ़ा। हाँ, पूरी बांध दे, गोझिया बांध दे, गुलगुला बांध दे, धरा हथियाल रोज पूरी खवावे के नहीं। ते कवन मेर मेहरिया हरे कि बहरे जा कमाए तो विश्वासे नाहीं करे और घर में रहे तो कहे कि दिन भर पंचायती करत है, आए? हाँ, कि कहा तू कमाए नाहीं जाती, मोरे चप्पल नाहीं बा, साड़ी नाहीं बा, बिंदी नाहीं बा, चूड़ी नाहीं बा, लिपस्टिक नाहीं बा, और दुनिया के फरमाइश करबू, तब हम करी तो करी का? अब कहत है कि आज हम जाब कमाए तो तैयारियाँ नाहीं करत है। अच्छा, तो हमरे धोतिया के लिपस्टिक के नाते कमाए जात है, आए? अरे दादा, ई कहा कि हमरा नैहरे से धोतिया आए जात है, ना तो हम ऐसे नंगी रहित। हाँ, तोरे कबो जुड़ा आटा बा धोती देवे के, ठीक? अरे दादा रे, कितना झूठ बोलत है, कितना झूठ बोलत है। अगर तोरे पिलपिलाए के कीड़वा ना परी ना तो बताए हमें। हो देखा दादा, साल भर में 30 साड़ी लेत है, 30 है। अब सारा मोर पैसा ई साड़ी में चल जात है। कहत है कि हमें खातिर सड़िया नाहीं लातीन, हमरे नैहरे साड़ी आवेला तब हमरे देह में लत्ता रहला, ना तो हमरे लत्तवे ना लटके। अरे तुहें तनको भगवान से डर लागत बा हो, जो इतना झूठ बोलत है, 30 ठी धोती। अरे साल भर में तोहार एक धोती लेवत फाट जात है, और 30 धोती लेबा ना तो ऐसे उजर जाबा उजर। अगर हमरे नैहरे धोती ना आवे ना तो हम धोती पहने ना पाई। और बतावत हन 30 धोती लेथिन साल भर में, 30 है। माने के परी, बहुत झूठ बोलत है, तोरे यस मेहरिया ना केहू के नाई होई। मने हम धोती देवावत देवावत परेशान होइ गएन और हमार कौनो कीमतिये नाई बा। और तोरे नैहरवा वाले धोती देवावत हैं, वाह, मान गएन आज, बहुत नीक मेहरारू है तय। हम कहत हई ना कि हमसे पंचायत ना लड़ावा, हमसे जबान ना लड़ावा। हाँ, सुबेरे सुबेरे हमार मूड ना खराब करा, ना तो फिर जनते हया, चुप्पे जा भैंसी खोल ल्या। हो देखा, एका मजाक लागत बाटे। अब हम जात हई बम्बई कमाए और हमरे ट्रेन के लाने पूरी उड़ी बांध दे। जल्दी बना बना ले, ना तो ट्रेन छूट जाई। फुरे जात है। माने इतना जून से हम कहत है कि पूरी उड़ी बना दे, पूरी उड़ी बना दे, लेकिन तोरे भेजा में घुसरत नाई बाटे। अच्छा, कहाँ जात है कमाए? जवन तुहें नौकरी और कौन सर्विस मिल गई कि पैसा जुड़ते मिले लागी धका धक? है बम्बई में एक बहुत बड़ी फैक्ट्री, वहीं में काम करब। ए भौजी, बनवारी भैया कहाँ हइन? आव, आव, सुखवा ये बैठा है, आव। हो देखा, यहाँ बैठ के भौजी से दरबार करत हइन। माने हम कह के भेजे हैं कि जा तैयारी उयारी कर लिया, जब ट्रेन छूट जाए ना तो हमार गलती ना दिहो। अरे जा सुखवा, कब से हम तोरे भौजी के समझावत है कि हम जात है कमाए, बम्बई जात है, खाना पीना बना दे, मनती नाहीं आटे। कहत है कि मजाक करत है हमसे। हाँ भौजी, बनवारी भैया सही कहत हैं, जात हैं बम्बई कमाए, और पूरी ओड़िया जल्दी बांध दिया और तनी हमरो संदी बांध दिहू। ओ हो हो हो, कहूँ ना जइहें तोहार बनवारी भैया, ठीक है? यहीं रहे दा, बड़ा ले जाए है कमाए वाले। हो देखा, इतना दिन ना आई गए कमाए, अब बुढ़ौती में कमाए जइहें, कहूँ ना जइहें कमाए उमाए। हम आपन खर्चा पानी कैसे कैसे चलाए लेबी हमें। ओ भौजी, अबहिन तो बनवारी भैया के जिए नाई देत रहो कि कमाती नाई, कमाती नाई। अब का भया? हम यही आपन नून तेल चलाए लेब दादा, लेकिन हम बाहरे कहूँ ना जाए देब। कहत तो है अगर यहाँ कमाए जइहें तो हमहू साथ में जाब। कहत है जो बड़ा वाला बैग ला, अपने कपड़ा लत्ता धइली। तू कहूँ ना जा, हम तोहरे बिना नाहीं रह पाएब। भैया हो, भौजी के बात माने ना, ये रुआ रुआ के ना तुम्हें रोका चाहत हैं, नाहीं तो तुम्हें घर में बैठाए के तुमसे लड़िहें। कहत है सुखे भैया ना, चला जा, चला जा, ना तो अब्बा राम ने तोहरी इज्जतिया मिट्टी मिला दे, हाँ, चुपचाप मार के चला जा यहाँ से। बड़ा ले जइहें हमारा मर्द के कमवावे हैं, चला जा, चला जा हमरे आँखें के सामने से, जा जल्दी। हे बनवारी भैया, हे भौजी के रोक ले। हाँ, हाँ, बहुत टनटनात है, हैं? अरे भाई, भाई प्यार हमें खींच लावत है ना, नाहीं तो हम यह दुआरिया बना, अब काव कही मुँह से जदे बद्दे हम आइत नाहीं। हे बनवारी भैया, फिर हमरे लगा ना आके रोयो ना, हाँ, कि यस सुखवा और तोर भौजी हमें यस कहत है कि कमाए ना जात रही, घरे में रहत ही नहीं। जात है, ठीक बाटे। अरे जा सुखवा, त काहे नाराज होत है? हम कही थे कि एकरे बात पे ध्यान ना दे, ई पागल हुए। अपने भौजी के बात पे ना ध्यान ना दे। हाँ, हम चलबे तोरे साथे कमाए, चलत है, तैयारी उयारी कर लिया, तब चल चली। सही सुखे भैया कहत है ना कि हम तोहरे किहाँ ना हम आइत ना दुआरी झाँके, जो हमर भौजी के व्यवहार है, लेकिन तोहरे नाते हम आ जाइत है। तू हमें छोड़ के कहूँ ना जा, हमें छोड़ के कहूँ पाँव ना धरा। तू जावत, हम तोरे संग जाब, हम तुहे नाहीं जाए देब। अरे, तैं पागल होइ गया रे, उठ, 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 उठ। ओहो, काहे रोवत है, आय? तहीं तो कहा थे कि कमाए जा, कमौती नाई, तो जात है कमाए, तो काहे रोवत है? हम्मे छोड़ के तू कहूँ ना जा अकेले कमाए, हम तोहरे बिना रह नाई पाइब। अगर तू जाबा तो तोरे साथे हमहू जाब बम्बई। अरे पागल, उठ, तो एम्हे रोए वाली कौन बात बा, आय? एम्हे रोए वाली कौन बात बाटे? तहीं तो कहत रहे कि 24 घंटा घर में बैठा थे, नाई कहत हन कि कहूँ जाए कमाई धमाई, तो जात है तो काहे रोवत है? अरे तो पहिले बताए होते, कहूँ घूम टहर आए होइत, धोतिया ओतिया ले ले होइत, इतना जल्दी जल्दी प्लानिंग कइ ले तो का करे रोई ना। अबहिं धनवा ना बैठा तब चल जाए, अबहिं ना जा। बता सुखवा, ते का कहत है? हम नाई जनती हो, तू जानो। वो सुखवा से का पूछत है, वो तो और सोचत है घर टूट जाए, हमरे दुनो जनी अलग हो जाई। हे भौजी, हमें कवन गरज धरे बा? चाहे दुनो जनी एक रहा, चाहे अलग रहा, ठीक बाटे। बनवारी भैया, अगर तुम्हें जाए क हो तो बताई दिया, और ना जाए क हो तो बताई दिया। हाँ, हाँ, तू जा, एन्हे नाई जाए के बाटे, तू जा।